आज खाना ना खाब। अरे कुछ बनाई दी नाश्ता पानी। का बात है महारानी, आजकल बड़ा धधकात या, हाँ, भरान पड़त या। अरे आज फूलपुर के दशहरा आई है ना। तो हम का करी? अरे हमहू चलबई। का वहाँ जाबे, वहाँ जगह कम बाटे, हाँ। ऐसा है, हम जात ही, हाँ, हम कलुआ हरे, सुखवा हरे, सब केहू, तोका बरे कुछ ले अउबे, बोल का ले अउबे? गुड़ही जलेबी। ए हे, रह गया गंवारे। दुनिया मनई पेठा, मूंगफली, रामदाना, हाँ, चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा, बर्गर, बर्गर खात बाटे। ए, अबे वही पे अटकी बे, धन्य हो। हाँ, जैसे आहा वैसे सोचबो भैया, गुड़ही जलेबी। साँझे वाला सुबेरे रख देना, तोहरे तरह होइ जाई फूल के एकदम। गुड़ही जलेबी के बारे में कुछ पता बा, कैसे बना था? बस खाइन जाना था। हाँ, पता तो बाटे। बताओ। ले अइहा गरम छनात होई तेलवा में, ले अइहा गरम छनात होई तेलवा में, गुड़ही जलेबिया बिचाए पिया मेलवा में। रो जिन, ले अउबे एक छटाक। रोवत नहीं है ही, बतावत है ही। और हमका एक छटाक नहीं, कम से कम 2 किलो चाही। अरे पूरे मोहल्ले के खियउबे कि भंडारा करबे, हाँ? कि वही खाबे 2 दिन तक? अरे हम कहत रहे एक आध किलो संझवा खाई लिहा जाई, एक आध किलो सुबेरे रोटी से खाई लिहा जाई। बासी होइ जात ना तो ज्यादा अच्छा आवत है। अच्छा ठीक बा, फोनवा लियाओ हमका, डॉक्टर के फोन कर दी, सहेज दी पहले पटेल के। काहे? जब दुन्नो जून हुरबे बासी जलेबी वह गुड़हिया वाला, तो डॉक्टर के लगे जाइन पड़े, हाँ? अरे तहनी खनवा खाए के बाटे कि खाली जलेबी ही खाबे? जब 1 किलो जलेबी खाई लेबे, जगह कहाँ रही जौन कहत है कि जलेबी उन खनवा खाबे, हाँ? एक ही चीज खा। तोका पता हुआ का भाव जलेबी बा? हाँ पता बा, 20 रुपया पउआ त बा। 20 रुपया वाला, 20 रुपया वाला वही बा, खाली लई सकत, खाई नहीं सकता, समझे? 210 रुपया किलो बाटे। अब फटाक से 500 का नोट करारा दे, गांधी छाप उज्जर की, तब आई 2 किलो जलेबी। लेकिन 2 किलो जलेबी के तो 420 ही भवा। हाँ तो पैदल जाबे तो ओकर पेट्रोल ना चाही का? लेकिन पेट्रोलवा तो 70 ही का आवत है ना। ओकरे साथे 10 रुपया के पैकेट रहे ना मोबिलवा के। अगर कहूँ 70 वाली चोंक लिहा आ जलेबी कहूँ गिराई दिहा, त अगर तू घरे आई गया ना, त हम तोहका पेठा खियाऊ। जब घरे पेठा रखे है, त फालतू में पैसा काहे खर्चा करता है जलेबी बरे? ये मेहरारू से बात करे। अच्छा, जात ही ले आवे बस। तई जाते त अकेले जाते का? नहीं, हम अकेले कहाँ जाबे? पुरबहा, दखिनहा, पछुनहा, उतरहिया, सब त है ही नहीं तैयार। अरे, तो पहले काहे नहीं बताए? हाँ, हमहू साथे चली, चला चली। अच्छा, पुरबहा के नाम लिया तो तू तैयार होइ गया? ए, नहीं, ऐसा कोनो बात नहीं, हम सोचे तई अकेले जाबे, यहू का और का। अरे भैया, लगा तो मोटकी पगला गई। भाग भैया, भाग, बनवारी भाग। आवा, आज हम तोहका पेठा खियाई थी। अरे बनवारी, अरे कलुआ बचाओ बे, ए सुखवा, ए सुखवा सार से ना बचाई, ए मिल के हमका पिटवाई दी। अरे कल्लू बेटवा, लग गया है मेला, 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 दशहरे का मेला। मेले में ध्यान दीजिए, चलते फिरते रहिए, जेब कतरों से सावधान। सुने कलुआ, तो का कहत हैं? हाँ, हमहिन के कहत हैं, तोहरे जैसन जेब कतरन से ध्यान देव। ले लेव गुब्बारा। आओ भैया, आओ भैया, बढ़िया केला, भुसावल वाला केला लई जाओ। लगा है ठेला, लगा है मेला, खाइए केला। अरे भैया, केला कैसे दिया? अरे आओ लई जा भैया, 60 वाला 40 में। अरे केला खाबा तो जुकाम होइ जाई। आ गुब्बारा लिहे जा लड़कियन के खेले बरे। अरे नहीं भैया, केला लई जा, खाए ले, गुब्बारा फूट जाई। भैया बतिया सही कहत है। ए, ए ठेला, ए केला, आगे बढ़ो, आगे, आगे हटो। काहे हो? ये तोहरे दादा बाबा के जमीन है का? आहे तो हइये, आहे तो घर बनाए लो। ऐसा है, तीन पाँच मत करा, हर साल यहीं हम खोदी थी। मेला में खोदी खादा मत करो। अरे यार, भट्टी खोलबई। हाँ, भट्टी खोदब, यहीं जलेबी छानब। अरे तो हाँ, बबुरवा के पेड़वा लगे खोदा यार, यहाँ काहे खोदबा हमरे लगवा, हाँ? यही हमार दर आए, हुआँ दूसर के आई। हाँ, अरे खोदा, खोदा। हाँ, केली केला क्यों ना खरीदी, खोदा। आ इनकर भट्टिया चालू होइ जाए ना, तोहार गुब्बरवा झोंक देब हम, बर जाई। अरे यार, और सरका नहीं तो कहते ही खोद देबे ना, ठेला ठेली हम चली जाए, समाज जाई। हटाओ यहाँ से। केला से बढ़िया जलेबी ना, बढ़िया जलेबी, हाँ। केला खाए सर्दी जुकाम होए, जलेबी खाओ, मस्त एकदम तना रहो, हाँ। अरे ऐसा ना होए कलुआ मार पीट होइ जाए, समझे कि नहीं? अरे भैया हम जात ही, अब मेलवो नहीं लगा बाटे, तू लोग मार करत हा। अरे तू का करत हो? अरे देखत नहीं, अन्हर हा, भट्टी खोदे चाहत है। अरे यार, हुके दोरी खोदा, ऐकी लगन अगर भट्टी खोदबा, हाँ, तो आँच लागे हमार केला पाक जाए। अरे यार, तोहार केला कच्चा तबाइया है, अरे हरियर हरियर। ये देखा, हमका चाहे चार झापड़ मार दे चले, लेकिन हमरे केला कुछ जिन बोले, समझा ना? मंडी से मंगाया डायरेक्ट भुसावल से, हाँ। एक नंबर के चिलगोजर मनई यहाँ बे, हाँ? 4 दर्जन केला का लिया यहाँ भुसावल पहुँच गए, हाँ? औकात बात और मंडी तक के औकात ही नहीं बा, हाँ? ये कौनो से 4 दर्जन खरीद लिहत का, बड़ा मंडी के व्यापारी समझत बा अपने आप के, हाँ? काश बेचे से पहले यही 4 दर्जन केलवा खाए लिहे होता साल भर ना, तो ये तो ना रहता, समझे ना? अगर हवा बयार उड़ जा, आवे ना तो उड़ जावा, पता ही ना चली, समझे ना? यहाँ से हम कहते एक छोट रसरी ले ले, अपने करहिया बांध के हम बबुरवा पर पेड़वा में बांध दे, ताकि रस्सी बयार आए पे हवा बयार बच जाए, समझे ना? कुछ ज्यादा ही बोलता है। नाहीं हो, तू यहीं गाड़ा, यहीं भट्ठी गाड़ा, देखी थी। केला, केला, इनकर सड़ा हुआ केला है, हाँ, वैसे भी अगर आँच पाए ना, टाइट होइ जाई, हाँ। और तोहार गुब्बरवा गैस वाला है, हाँ, अब फट जाए ना गंधाई, वो एकदम तोहरे गैस वाला। तू खोदा हो, केहू कुछ नाहीं बिगाड़ सकत, तू अपने जगह खोदा। तहूँ हटे के पड़े। हमार तो घूम घूम बेचे वाला है, हाँ, घूम घूम बेच ले, लेकिन हम ना घूमब। तू ठेला लिहा, तू घूमबो करबा ना, कमेटी वाले पेल देइहैं, समझ ले, रेला जाबा अलग से। ओए, आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ। के है यार? अरे हम है यार, आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ। अरे का है यार, काहे बवाल करे हो? बवाल हम करत ही? अरे हमरे जगह काहे फरुआ ले खड़ा? हटा यहाँ, साहू जी के चाट सेंटर वाला ठेला खड़ा होई। हाँ, अरे यार, हमरे बगले ठेला लगा दिहे बा कौनो नया आदमी। हाँ, ए दू ठे केला लइ आए बा। ए, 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 दू ठे केला नहीं, ठेला बा, ठेला। अरे यार, फेंक देता ठेली ठेला उधर, तू आपन खोदा भट्ठी। हाँ, पहले बताया होता तो हमहिन खोद दे, लियावा हमहिन खोदी। हाँ, इनका हटाओ, भगाओ, भगाओ। देखा, हम कहूँ ना जाब, तू लोग आपन समझा, हटा हमरे दरे से। अरे है देखा, कलुआ, सुखवा, सब यहीं हैं, का बात है? का रे कलुआ, का करता है यहाँ? अकेले अकेले चला आए मेला देखे? अरे नाहीं बड़के पापा, हम तो मेला में आए हैं बिजनेस करे। हैं? मेला में बिजनेस? कौन मेला में बिजनेस रे? ए देखा, गुब्बारा बेचत है गैस वाला। लेकिन गैस सिलेंडरवा त हइये नाहीं बा। अरे गैस सिलेंडर तक नाहीं पता का होता, अपन गैस बा, वही फुलावत है। अई सार सुखवा हियाँ का करत बा, हाँ? अरे वो केला का ठेला लगाया है। अरे हदरे, सार बतायस ना, अकेले अकेले लगावत बा। बतावा, हमका पता होत हमहू कुछ लगाई दे, हाँ? चाट चाउमीन बर्गर के, हाँ? नाहीं रहत त खिलौनो बेचा जात, और का? आ काहे दुई जने हुआँ बाहत करे आए बे? अरे जहाँ ठेलवा खड़े करे आए ना, वहीं मिट्ठू हलवाई के भट्ठी लगत हर साल मेला में, वो कहत है। हाँ, तो वहीं जलेबी के दुकान रखी, भट्टी खोदे आई हैं। बाकी सामान इनकर ना जौन बाटे तीन पहिया पे लद के आवत बा सामान, हाँ, छोटा हाथी पे, हाँ। अरे तो का करे, एकर ठेली ठेला हटाओ, उनकर जलेबी लगाई, जलेबी लइ जाई घरे खवाई होई और का। मिट्ठू हलवाई भैया, जय राम। जय राम, जय राम। तैं 2 किलो जलेबी तौल दे तो। मतलब यार, तोहरे रतौनी अधरान में का दिनवे में, हाँ, कि दिनौरी होत बा। देखत आवे भट्टी उट्टी खोदे ना, ये कहाँ दे दी तोका जलेबी, हाँ? आई जौन यहाँ मनई बा छोहारा है, ये भट्टी खोदे ही नहीं देत बाटे, हमार पुराना जगह बा। अरे भट्टी नहीं खोदे देत बा, तो यही के खोद डावा, हाँ? चार ठो केला रख के ठेला लइ आवे भाड़े पे, हाँ? समझा? हटाओ एका, खोदा, हमका चाहिए जलेबी फटाफट। अरे का हो गुप्ता जी, तू का ले आई यहाँ? फुलकी और? अरे यार, सब आइटम बा, एक से एक बढ़ के। हाँ, बस अपने दरे लगावे तो बस, ओकरे बाद देखो, चाट तो नंबर एक के बा। हाँ, हाँ, पता बा, तोहार ठेला ना फूलपुर गोमती इंटर कॉलेज के बगली लगत रहा ना। हाँ, उहाँ पढ़त रहे, बढ़िया खात रहे, मजा आ जात है। जब तू तावा पे छौकत है ना टिकिया, त क्लास तक झार जात रहन, बहुत छींकत रहे। और गरियौतो बहुत रहन। का हो? अरे नाहीं, नाहीं, वो झूठ बोलत बा। अये, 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 अये। अरे यार, मेला में आया है, धंधा पानी करे, झगड़ा लड़ाई जिन करत जा। अरे यार गुप्ता जी, लाते का भूत बाते से नाहीं मनते, तहीं मार खाई दे। हाँ, कौन पुराना मनई है? ये भाई दो घूंसा में भाग जाई। चला हटा, निकला नहीं भाई, और देव खाई भरे के। बहुत बढ़िया बा, मिल गया प्रसाद ही। हटाओ ठेला केला, लइ जाओ भुसावल। अरे अब यहाँ का लियावत है, यहाँ हम गुब्बारा बेचब। अरे हम गुब्बरवा फोड़ देब, अबहिन फोड़ा गया है, अब जीव नाही मानत बा, हमरे हाथे लेके मन बका। अरे गरम बा जलेबी, तौला हो 2 किलो। अरे भैया तहीं रह जाता, तहीं, हाँ, रुक जाता। काहे, बोहनी होई बरे करत हगा? अरे नगद पैसा देब। अरे उ तो देबे करबा, अहड़ा नाई लियाई है। अरे यार, तोहार हर चीज लेटई बा। अरे यार, उहे बोरी में रखे रहन, बोरीवा फटा रहन, लोखन के अहड़ा रहन। हाँ, पता नहीं कहाँ गिर गया, कहा कि जा दुकान से ले आए, हाँ, राशन वाले से, पता नहीं कहाँ बा। बात ऐसन है ना कि वो इलेक्ट्रिक वाला कांटा आइ गया, ओकर रख देहन कोने में, अब कहूँ हेरी। अरे यार, तो इलेक्ट्रिक वाला कटवा हुआ, यूं ले आवा ना, इलेक्ट्रॉनिक कांटा। अरे भैया, ओहमे लीसा लग जात है, खराब हो जात मशीन। अरे इलेक्ट्रॉनिक वाला कांटा रहे तो कैसे घाला मेला करही? तेराजू वाला रहा था तो टाँड़ी मारा थे ना, और का करा थे? चुप रहे, नहीं टाँड़ी की जगह तहूँ को मरही, भाई मारन कम। बड़के पापा, एक पाव जलेबिया ले लेता, यहीं हम दोनों जने खा लिया जाए, बाकी घरे ले जाओ। अरे भाग, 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 कलुआ, बम फूटत बा। अरे बम नाही, यह पड़ाका के दुकान है भाई, छोड़ावत है बम गड्ढा, डरपोक मनई है। जब हमका भेजे रहे, त तई यहाँ का चली आए लपर लपर, हाँ? का करी, चोटहिया जलेबी घरे तक महकत रहा, सूंघत सूंघत चली आए है। सूंघे के काम तो कुकुर बिलारे का है, तू तो मनई है। पहले डिसाइड कर, मनई है कि कुकुर बिलारे है, सूंघत सूंघत चले आए। अबे चटहिया जलेबी पहिने छनाए के चालू भई है, और तू इतनी जल्दी पहुँच आया। अरे हौना घरन के तरफ के रहा है ना, तो जल्दी पहुँच गवा सुगंध, तो हम जल्दी चली आए हैं। खेते में धान लगावे, वो निरावे के बोलाए थे तो आवाजे नहीं सुनाते, अहिया जल्दी पहुँच आए। इतना बड़ा झोला काहे लिया है? अरे का जो चोटहिया जलेबी लेबे का, लाई गट्टा लेबे, हाँ, रामदाना लेबे, पेठा लेबे, मूंगफली लेबे, हाँ, सेव लेबे, सब ऐसे लेबे तो भर जाई ना झोला। ऐसा है, तै घरे चल, हम लइके आवत है। अब आई गई है, इतनी दूर तो सब लिहन चली, हाँ, हम ही उठा के ले जाबे, तो का ना कहबे उठावे बिना। देखे बड़के पप्पा, हाँ, हिसाब लगाए लो, गणित कहाँ से बोलत यहाँ है। देखे, फायदा वाले चीज है, तू ले जाता जलेबी खाली ले जाता है, पूरा मेला ही भर के ले जाही। जौन ले देबे फटाफट ले ले, नाहीं भीड़ होइ जाई ना। हाँ, तो तोरे धक्का से आदमी घायल होइ जाई, समझे? आ निकल ले। अरे भौजी, सब कुछ ले ला, हमार ठेला खाली होइ जात बा। हाँ, केला ले ले दो तीन दर्जन, हमरो खाली होइ जाए, ठेला से हम पहुँचाई देब। अही ठेलवा तोहका लाद के फूंक देई ना, ठीक रहा। हाँ, हमरे घरे में झगड़ा लगड़ा आवत है। अरे हम सही तो कहत है नी, गाँव में नहीं एक ठे बढ़िया आदमी है नी। बढ़िया मनई होत त रणुआ घूमत, हाँ? देखा था जहाँ देखा वहीं लड़ाई करत रहत है।